चली यह मलकिन बनाई। जब तक हम जियत हई, तब तक यही घर मा हमरई मलकई चले। जवन कहब वहै बने। समझिउ कि नाहीं मोटका? ये लखा बूढ़ा, हम ये नौकरानी बने नाहीं आए हैं जानिउ। हमरे बाबू 5 लाख रुपया दहेज दिहे हैं नगद। और एक ठी बेड, और दुई ठी हंडा, तीन ठी परात, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, पंखा, एसी, सब दिहे हैं हमार बाबू दहेज मा, जानिउ कि नाहीं? अरे तो मोटका तोहार बपवा दहेज दिहे बा, तो का हमई दिहे बा? तुहिन तो ओका सपारती है। अच्छा मोटका, हमई दहेज के पाठ ना पढ़ावा, आ जवन कहत है पहिले वका करा, जाए के बंडा लइके बंडा के सब्जी बनाओ। बंडा टंडा हम ना बनाउब, जवन चीज हम नाहीं खाई तो ओका काहे हम बनाई, जेका खाए के बनावे। अरे का बा हो बूढ़ा, सबेरहिन सबेरहिन कचर दुम मचाए यहाँ सास पतोह मिलके। बुढ़ऊ ज्यादा ना बोले जाने, पहिले बात समझ लिया करा कि थोड़ा बारे में बात होती बा, फिर ओकरे बादे बोला करा। अरे का भवा बूढ़ा, काहे इतना गरमान यहाँ? अरे ई मेहरारू अपने मन के करती बा, देखत है, आज वनही छेदी है अंडा दइगा है। ऐं, छेदी अंडा दइगा है? अरे छेदिया सार कब से अंडा दिए लाग? अंडा दिए ही अपने घर मा रहा सार छेदिया। अरे बुढ़ऊ, तोहार कनवा बहिर होई गा बा? अंडा नाहीं कहत है, बंडा, बंडा। आ जवन निचवा रखा बा बंडवा। अच्छा, अच्छा, बंडा। हाँ, तो वही हमसे कहन कि ले जाए के बंडवा के सब्जिया बनाई दे। ई मेहरारू हमसे उल्टवासी बतलाती बा, हमसे जबान लड़ावती बा। अरे बाबू, बंडा वंडा हमें नीक नाहीं लागत जाने, बंडा के सब्जी हमें तनिको नाहीं करात। हम ना बनावही जानी थी, तो कैसे बनाई देई हम बंडा के सब्जी, बताओ तुहिन? अरे वैसे बंडा फंडा हमहू के नाहीं नीक लागत रे दुल्हनिया। अच्छा बुढ़ऊ, अब तो बताए तुहे का नीक लागत है, बंडा नाहीं तुहे डंडा ही चाही। अरे बूढ़ा, हम तो बस वैसे कहत रहे ना। हाँ, तो अब हमरे बीच में ज्यादा बोले ना जाने, मुँह बंद करके खड़ा रहा शांत मारे। अब तै रे मोटकी, जाए के जल्दी से 15 मिनट के अंदर मा बंडा का सब्जी हमें चाही बनी बनाई, नाहीं तो जाने रहे मोटका बात तोहार भत्तरा उतार दिए। ये लखा बूढ़ा, केका धमकिया देती है? हमें कमजोर समझे है? अबही हमें जनती नाहीं नीक से। हमार नाम मोटका बा, मोटका। बड़े बड़े के दे दी थी झटका। लागत बा मोटका, तू बात से ना मनबो। आज तोहार पेट निक जाने बा, हमें लागत बा। अरे मोरी मैया, लागत बा भाई, आज भयंकर झगड़ा होई जाए सास पतोह मा। मैटर गरमातई जात बा भाई। का भाई, सब्जिया बनाउबी कि ना बनाउबी बंडवा का? ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब। जे ज्यादा हमसे अकड़ देखाउबो बूढ़ा, तब तुमका हम बढ़िया मजा चखाउब। कौन मजा चखाउबी रे हमें तै, हैं? हमका नीबा समझे है सो? ए दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। हाँ, मतलबी यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, कि दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। अरे बनवारी बेटवा, यार दोस्त बाद मा हेरिसु, पहिले अपने घरे के मैटर संभारू। यह देख, सास पतोह मा आज होवइया बा। अरे का भवा हो बाबू, अम्मा तई काहे इतना लाल पियर भय है? आ चुलबुला के माई तई काहे आग बबूला होई के बैठी है? अरे बनवारी बेटवा, इतना अपने मेहरारू कुछ ज्यादा ही छूट दे दे है। वही से ज्यादा उड़ती है, चभर चभर बोले जाती है मार। हम बोलत है कि अपना बोलती है बूढ़ा चभर चभर। ओहो, अरे भावा का भा, कुछ बताउबा? बजे सास पतोह के नौटंकी शुरू होई जा सबेरन सबेरन हमरे घरे। घर नाई हमार नौटंकी खाना होई गा बा। ए का भवा, काहे के झगड़वा करता है तोरे सब? अरे बनवारी बेटवा, यसे कहत है यह बंडवा के सब्जी बनाई दिए। कब बस कहत है सबेरहिन से, लेकिन ये मेहरारू सुनत नाई ना हमार। बंडा के सब्जी? अरे बंडा कहाँ आइगा अपने घरे में? हम तो बंडा वंडा नाई खरीद के लाए रहन कल यहाँ बजरियो से। अरे बेटा, वनही छेदी दइगा रहे बंडवा, तो हम कहन ऐसे कि वह सब्जिया बनाए दे बंडवा के। का तोरी बंडा कैसी तैसी। ये सार छेदियो अंडा बंडा दई के हमरे घरे सार झगड़ा बझवाए दिया था। चुलबुला के बप्पा, हम बंडा वंडा नाई बनाए पाइत, बंडा सब्जी न खाई न बनावे जानी, तो बतावा तोहिन कैसे हम बनाए दी बंडा सब्जी? वही तो ये बूढ़ा सबेरहिन से करकचा के ही है। अरे बंडा वंडा के सब्जी तो हमहू के तनिको नाई नीक लागत, लेकिन चुलबुला के माई अब अम्मा कहत हैं तो इनकी ताय बनाए दे थोड़ी के वही छोटकी कराई हम। अच्छा, अब तू अपने माई को वारिस बोलत है? काहे न बोले हमार बेटा हमरे वारिस, काहे न बोले? अरे हम केहू को वारिस नाई बोलत है, मतलब कहत है बात एक ठी। अरे का वा यार बनवारी बेटवा, सबेरहिन सबेरहिन मार दहकच्चर करे हा तोहरे कुल घरे। अरे अरे बुढ़ऊ, तोहरन जाती होत बा जा कच्चर हमरे घर मा। अरे बंडा दई के गा हा हमरे घरे। अंडा? अरे नाही भैया, हम अंडा नाय देहे हई तोरे घरे मा। अरे बुढ़ऊ, अंडा नाय कहत हई, बंडा, बंडा, जवन बंडवा सारे दई के गा हा हमरे घरा। ए बंडवा, यही जाती झगड़ा होत बा हमरे घर मा। अरे ई बंडवा तो हम तो बूढ़ा के देहे रहन, कैसे ते बंडवा के जाती झगड़ा होत बा हो? अरे बुढ़ऊ, अंडा बंडा दई गा हा, और हमरे घर में सारे केहू अंडा बंडा बनावही ना जानत, कैसे बनाए का? अरे जैसे बंडा दई के गा हा, अब चल के वैसे सब्जी बनाई दिया। अरे बेटवा, हम काहे बनाई यार, दुल्हनिया बाय ना तोहरे घरा मा। हमार मेहररुआ बंडा वंडा के सब्जी ना बनावा जानत, ना खाबे करत है। आ यार बनवारी, ई बंडा के जाती झगड़ा हुअत बा तोहरे घरा मा। का बताई, तोहरे कुल घरा वैसे अहा। 4 बजे से कचर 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 केहे हा कुल घरे। ठीक से सोई नाई देत्या। अरे सुखऊ महात्मा बनाई चला हा। बजे सारे संझक दारू पी के चिल्ल पाए करत है तब ना सारे। अब कहत हा सारे कि फलाने झगड़ा कई के हमार नींद खराब करता है। रात भर साले वह दारू पी पी यारी वारी गरियावा करत है। सारे सोए ना देतू हमरे पूरे घरे के। अरे कहिया हम गरियाई थी? दारू पी के हम आराम से सोई जाई थी कि गरियाई? तू जैस बात करता है बनवारी। ला सारे तुमका बताई तब। अब सारे जइहा मिलबा ना दारू पी के, वहीं सारे जूता ही जूता मारब। मोटकी, तो बनावत है कि नाई बंडवा के सब्जिया? ना बनाउब, ना बनाउब। कहत है सीधे बंडा के सब्जी बनाए दे हमरी ताई, नाहीं तब्बे तोर भलमनसी बिगाड़ दियब। हमें ज्यादा अकड़ न देखावा जानी बूढ़ा। अरे, ई तो तगड़े माज हुअत बा सास पतोह मा। तोहरे सबका जब तक बोलित नाहीं है, तब तक एकदम मूड़े चढ़ गया है। औकात देखावे परे तोहरे सबका। का करबी ते मोटकी? का कइ लेबी, आय? मैं मरबी? छुई के तो देखा, यही पटक पटक झोंटवा उखाड़ के मारब। अरे, अरे, मार वार पीट ना करा जाए, तोहरे सब झूठे बवाल करता है। हाँ जी, थाने में किसने फोन किया था? अरे बड़े भाई पुलिस, अरे दरोगा साहब, कहाँ तू हियाँ चला आया? अरे के तुम्हें फोन करे रहा? अरे भाग रे सारे सुखवा, ई तो पुलिस आइ गया है। अरे किसी मेहरारू ने तो फोन किया था, बोल रही थी कि दहेज के लिए उसके घर वाले परेशान कर रहे हैं उसको। हाँ साहब, हम ही फोन करे रहे, ये नहीं सब हुए कुल घरे, ये नहीं सब हमें दहेज की ताईं बहुत परेशान करत है। अच्छा बेटा, तो तुम ही हो, हैं? मेहरारू को दहेज के लिए परेशान कर रहे हो, प्रताड़ित करते हो इसको। तो साहब, ये हमारे बुढ़िया सबसे ज्यादा हमें मारत है, बहुत मारत है। या तुम चिंता ना करो जी, बुढ़िया हो चाहे बुढ़वा हो, सब जाएंगे अंदर जेल में। दहेज प्रथा का केस लगेगा सब पे, सब चल के जेल में पीसेंगे चक्की। अरे नहीं साहब,